ए, ई बताओ, ई कुल तोहरे हुआ है? आखिर का हरदम काहे हमसे लपटियात है तैं? मने दादा नाई है तो तोहरे हिस्सा हुआ, हमार नाई हुआ है? तो हम कब हिस्सा दिए तू इनकार भएन? तू कैसे छकाई लियो, कुल चरियो वरियो बोइ लियो? तो तू हरदम काहे हमसे अझुरात है, हरदम काहे जौन का को तुम पाक साफ कहो, हरदम काहे झगड़ा करे तैयार होते? अगर हम अपने कुल बोइ लियो, हमार काहे नहीं, हम छोड़ दिए कर हमारा। तो जा तू दिन भर यार वार टहो, तू ना बोइ लियो। तब तू पूरा छकाए बोइ लियो, तो कैसे हम बोइ ली भैया? तो हम अंधेवा से अबहिन नाहीं दियब, आप बोइ लियो तो हम दियब नाहीं में से अबहिन। सुनो, ई कुछ नाहीं, नाहीं हो पाए। नाहीं, ई गलत बात है, ठीक है? तो चलो, तू तोहार जिद रही कि तो हमार जिद रही? ठीक है, जिद्दिए कर लियो। चलो ठीक है। नहीं, हमार तोहार निपटी नाहीं। हम चलो का बोलते केहू से पूछब। हाँ, चलो पूछ। चलो चाहे उनसे डरी ना है, चलो काका के लगे, वो नहीं निपटारा करी है। ठीक है, चलो। हरदम हमें परेशान कर। काका! का होइ गया भैया? ये चप्पल पहिर के गन्नवा गुड़त है? का करी बाबू, खूंटी गड़त हो। ये मेरा गन्नवा में? ना, ये मटिया, ये तोहरे सरऊ लीला आज लेता है। हम तो परेशान है कि चली काका से लगे, काका से काम बा है। हाँ। का होइ गया बाबू? हमें छोटकना सार भूज के धई दिया है। वो का है बाबू? हाँ, जब देखो तब हमसे झगड़ा कर ला, जब देखो तब हमसे झगड़ा कर ला, हिस्सा अरे तो से का होइ जाता है यार, तोरन आखिर आपस में काहे ना बांट के अलग अलग कर लियो आपन? वो तो बात तोहार मानित है। हाँ। लेकिन जब देखो तो दिन में कुछ करी कि नाहीं करी, सारा दिन जाई यहर वहर टहरी, गाड़ी घोड़ा लिहे घूमी, ओकरे बाद में आई घरे टटा के हिस्सा लिए। आखिर बताओ तो बाबू। अबहिन झगड़ा कई कई ही घुसका है। हाँ। हाँ। अच्छा, तब आवे तो दियो, हो ओन्हे काका, कौनो मेर समझाओ ना, यह मेर करिहे तो ओन्हे हम रहे ना दियब। नहीं, नहीं, तो ठीक। का तू कहत हो काका से? हम काका से कहेन कि चलो काका निपटाओ, और का निपटाई है? निपटावे काका, हाँ काका, हमारन के निपटवाए दियो। का होई भैया? वही नहीं। तोहरे सब आखिर का करा चाहत, पहले हमें यह बताओ। करे इहे चाहित बाटे। हाँ। ये कुल अपने आए रहत हैं। हाँ। कुल देखो गन्ना पूरा आपन बोइ लिहिन। तो बताओ हम कहाँ चला जाई? नाहीं भैया, तब तोहरे सबका जब वतना वतना है, ये है, तो आपन बराबर कर लियो है में। लेकिन काका अगर लाग लपटिया करिहे तब हिस्सा लिहे कि ये दिन भर टहरिहे घूमिहे यहर वहर तब हिस्सा लिहे? हम आपन वैसे परती छोड़ दिया। तो हमसे नाहीं देखी जात। गन्नवा बोए हो ना? हाँ। तो परती छोड़ दो का? तब जब वो कहा गन्नवा ये बोए, हम आधा काटब। आधा कटबे? हाँ। तो मेहनत नाहीं करती त आखिर त कौन अरे, हमार हिस्सवा हुए ना। अरे, तो हिस्सवा तोर खेतवा में हुए ना। हाँ, तो गन्नवा में नाहीं हुए ना। हमसे पूछ के बोए रही। तुमसे नाहीं पूछे रही, तुम्हें जानिन कि आपन हुए। अच्छा, ये बताओ काका, हाँ बाबू। जब वही बगलिया को खेतवा पड़ा रही तो हमसे देख जाई? नाहीं बाबू, देख नाहीं जात। कवन हम गलती किए कि बोए दी? अब कौनो भैंस गोरू पियासी है, ओकर पानी एक लोटा दे देबो, तो मने ओकर जियरा हर तहर करत है, पी ले, तब बताओ। जियरा ठंडा जाए, तो वही जमीनिया मने पानी बिना वो सुखाई जाए, तो का करबो बाबू? लेकिन हमहू से तो पूछे के रहा। जब तो मने लता पता तू बड़ा हो कि ये बड़ा है? पहले हमें ये बताओ। मतलब बा अब। हैं? अब बड़ा नाई मतलब बा। ठीक बड़ा नाई मतलब बा? यह नाई निपटी अब। तब कौन में निपटइबे? अब कहे के मतलब अब जौन वह बचा खाली बैठबो करबो तो ना। ठीक है, ये आपन वाली करत है और कह दियो अपने आप में ठीक ठाक से रहे, नाहीं तो हम कहियो अब बताओ यार, हाथों उठाओ, छोट बड़ा का अदब लिहाज है? करे तो यही कुल काम करबे। एक परी। देखो काका, दादा ना रहे के बाद में तोहरे मूड़े कुल बा और उन्हें समझाइ लियो। देख, ऐसन है, ये बड़ा है, देख, ठीक है, और तैं छोट है, और तैं इतना ई ना काम कर कि चार मने में और देख के मजा ले। जानित है सरऊ, तू अन्हे ढेर महात हो, इनके वाली ढेर करत हो। हमरो वाला कभो देखेउ? तुअर वाला तो देखबे किहन। अरे नहा, तू ये नहीं वाला देखा तो खाली, हमार वाला कहियो नहीं देखा। हाँ, हम का बोलते वो। नहीं भैया, तो देख, तै बड़ा है और बड़ा खानी काम कर, ठीक है? तो आखिर हम बेजाय कौन करते हैं? काहे रात दिन हमसे झुरान जाते, रात दिन झगड़ा करी? तै अपन तनिका दिमाग जौन है, सही कैले, ठीक है? दिमाग सही बा, लेकिन कभो कभो चढ़ जात है। चढ़ जात है जब वो सजो लागत होई। हाँ, अब वो तो हाँ, एका नहीं, हम इनाते नहीं बोली तन है। अच्छा, हाँ, अपन पियत है? हाँ, पी के ये टाइट सोई है। हाँ, मोबाइलो स्विच ऑफ किए रहिए, कोनो गज लागे फोन करो तो ओका स्विच ऑफ कइ के नहीं, ब्लैक लिस्ट में डाल दिया है। नहीं, फ्लाइट मोड मार दिया है। पड़ा रही है, ऐसे ही आया, तो हिस्सा करती देखो मारा जाता है। ये मेरे काम नहीं चली भैया, देख। हाँ, अब ये यहाँ है, कुछ समझ ही का है ना। अब तोका हम राय पैड़ा दोनों बतावत ही, तोहन दोनों मिला आपस में बैठ के, नहीं हम तो हइये है बिचवा में, तोहन साइड साइड से रहबो ना। हम बिचवा में रहब। बिचवा में तू रहत हो, तब रोक लेत हो। एक नाता जौन है, हम भैया बताइत है, तो ये सब काम ठीक ठाक से करो। ठीक ठाक से तो करा जाई। नाहीं, ये मेर नाहीं ठीक ठाक से करत हो। तू आवत हो, पड़वा सूता रहत हो। आके बताओ, ई बेचारा अकेले करे और तू जौन है साइड में बैठा रहो। हाँ? अच्छा काका, अब करब, लेकिन अब हमरो कुछ बात बाटे। हाँ। पहले हमरो समस्या के समाधान अब करो। हाँ, बताओ। बस खड़े खड़े नाहीं ठीक है, पहले कहूँ बैठो। चल, अच्छा, चल। हाँ। हाँ, चल। चलो आओ। बैठ, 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 बैठ। हाँ काका, बताओ। अब भैया ऐसन है ना, देख ओकर बियाह भय बा, बहिन तो बियाह नाहीं भय। बियाहवा कहाँ भय बा? लेकिन बेड़वा के पार देत है, ओकर बियाहवा आवत रहा। उ तो पता नहीं, हमहू नहीं थाह पाइत काका कि अब हमें बेड़ा पारत है। लेकिन तब उ जब नीक हइये ना, यह कमवा ना नहीं करत, हाँ। तो आखिर तो कैसे ओकर होबे करे? नाहीं काका, ऐसन है ना। उ गए कहाँ? इही वर गए, इहे कहित है कि ओकर मूड़ के बात है। और काका, एका कौनो मेर स्थिर कराओ। अच्छा, अब आई जाए जो बाय चांस, हाँ। तो वैसे लो पूछ ली। हाँ काका, कल बियाह कहूँ लगवाए देते हो, और होई जात। और जब एकरे अतना जाई, तब थाह लागी। हाँ, तब पता लागी। हाँ, कि कैसे परत है। कैसे परा है। और बहिन तो इन्हें खाली खाही टहरही कहे। बस वह जानत है। हाँ। मुँह से खाए बा, गाड़ी से हगे बा। बस, और का करे बा? तो ऐसन है काका, वका फुसलाओ। तो हमसे तो नाई कह पावत बा खुल के कि बियाह के मैटर हम्मे इहे, हम्मे जब कुछ पता लागत है कि बियाहवे करती डिस्टर्ब बा। अच्छा, आवे तो दियो, आवे अब भाई, तो अगर जो यहाँ आई गई, तो एक कुदरिये लेके वो गढ़ब, ये देख। नाही काका, उन्हें सोझवाओ कौनो में, नहीं बर्बाद होई जाई। हाँ, बेइज्जती खराब हो जाता भैया। हाँ, हाँ, तू सरऊ बेइज्जती खराब होई जात है कि बेइज्जती होई जात है। हाँ, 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 वो हम नाहीं जान पाएन भैया, जाना था। तो ऐसे वही में समझाइबो करबो वो का? नाहीं, वो ना समझाए दम नीक से। हाँ। आवे अच्छा। आवे तो बताई। काका? हाँ भैया, आइए, हाँ, आओ भैया, बैठ, बैठ, का बैठ। सनेसा दई के बोलो आयो? यह कहा ना भैया, हाँ। तो काहे इतना पगलान रहा थी? हाँ? पहले बताओ हमें। अब काका हो, काहे? तोर रुक जा, तोर हम बियाह तय करी था। बियाह हम अपने मन के करब। अपने मन के करबे? हाँ। वो कैसे रे? हम कहूँ देखे है। देखे है कि देखाए है? यह जिद्दियान के सरसुर के, यह जिद्दिया हमारी गुण संकट है। तू जौन है अपने मन के ऐसे तू देख लियो, मने घर में मान लो भैया नहीं है, तो हम तो काका दादा होबे करी। तो काका दादा होए ना तो तुम खोल के कह दीत बा। तो भैया भोसड़ी वाले देखो, ये कुदरिया है, और वो कुदारी मारम ना, तो समझ से बाहर हो जाई। तो अपने मन के ना करी। अपने मन के कौनो काम नहीं करा जा लाला। अरे वो घर ही बा, कहूँ दूरे नाई बा। चाहे जहाँ हो भैया, देख, हम समझाई त तुका, ये देख ले, ये बड़का लड़कवा, ये बैठा बा। हाँ। ठीक है? हाँ। और दहिने बैठा था लड़के। तो यही नाते हम कहियो उनसे कहन नाई। तब वो बियाहवा हम कराई दी। हाँ। और तैं जाबे सोझाए। हाँ। और हम जानत हई। हाँ, त यही नाता तैं घूमत ही बाबू। उ जान लियो काका, ये जौन कहत है ना, उ कौनो लुटेरी होई। हाँ, बस, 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 बस भैया। ऐसे हम्मे मिली रही, एक मिली गौरी बाजारी में। हाँ। काका। हाँ। अब आज साल, करीब 1.5 साल होई गए उ मेला भूलवा पर के। हाँ। तब हमसे 500 रुपया लिहे रही थे, बिद्दई कह के कह रही, "भैया दे दे, आज तक कल देर नहीं हुए, मेरे का को ठगिन मिली हुई।" अरे, ये मेरे नहीं हो काका। नहीं। आज उसे हम 2 साल से बतुआई बा फोनवा। तो वो गवैबे है, 1.5 साल से हम 500 दई के बाद जाई। हाँ। तो ये गवैबे है, वही नाते ही सब बतुआवत है कि बस कुल्ली पर दिया जाए या अपन कैलाश करे। हाँ, बेच बाच हाँ, अब हम जान गए। अब तो ये कुल काम रही। ई मेरउआ तो नहीं करत। नहीं, नहीं। नहीं, अगर जो हम, मैं पेल के खड़ा करे पड़ा ना, तो तोहरे सबका समझाई देब हम ढंग का। ये देख लिया, वह बड़का झुमका ओठलाली। हाँ। हम पगलान है काका, ये ससुर हमसे नहीं खुल के कह पावत हैं। अरे सारे तो हम तो हिस्सा दियब नहीं काका इन्हें। नहीं करब काका, लेकिन भाई चले भरे हम ये नहीं हिस्सा दियब नहीं, अगर अपने मन से बियाह करी है। नहीं, गर्जिया बाहर भरे काम अगर जो करो, तब तो ठीक है। तुहू सरऊ निबाहे कि बाहे भरे का है। ओ, हम जान नहीं पान, गर्जिया कहन है, बाहे का है, तो अच्छा, निबाहे का, निबाहे का। काका। हाँ भैया। अब ये जे नाई बताइब, ये नीचे जौन छोटकी सलिया नाई बा, वही से हम बतुआइत है। हाँ, तो वही से मार कराओ। करे भैया। तेका काहे तू चाही बतिया? घर का देवाल घर ही गिर जाए, ई कौन मेर बात करत है? अब ये देखो के लौलियान है, बिहाने अब होई जाई बतिया। और दोनों जनी, अब भाई दोनों जनी देवरान जेठान हाँ, कर जाए। एक जनी कराए दिहन तो तब से हमरे दुआरे झाँक नाई अउती, उन्हें घर में लाइके कराए दी तो रात दिन ये जिए दिए हैं। तै भैया, ई मेर काम ना कर। लेकिन काका हो, हम कान पकड़ के हम कुछ नाई कहब, हम कहियो हम मरबो करिहे तबो हम एक लड़की हम देखे आई, हाँ। और वही से हम तोर शादी कराई दी। हाँ काका, तो बताओ सही। 85 साल का है। 85 साल के? हाँ, और सदिया बढ़िया बाय। और देबो लेबो करी। लइके आई। हाँ? बूढ़ ठेल लइके 85 मने साल के। 70 साल पे 17 साल के लवंडक बियाह करे हो? ये 85 साल के उमरिया बताइस है वो। तो चलो, तू सुन नाई पाए होबो। 20-22 साल कहे होई। ओ, अच्छा, हम यह ना जान पाएन बाबू। तो तू बियाह कौन मेर करइबो काका? नहीं, तो बियाह हम कराइब ना, हम अगवा तो हम ही खड़ा करब। अच्छा, अच्छा, अच्छा। तो भैया तोहरे सब जौन है, बियाह की तैयारी करो अब। तो ठीक बाटे काका, नाई दिक्कत बाटे। तय होए से पहले पहले कार्ड बांट दियो। हाँ, इहो बात सही है। जब भाई तय नाई भइबा ना, हाँ। पहले कार्ड बांट दियो। अबहीं लड़कियों के नाई देखे हो, बातो चीत नाई भइबा, कार्डवे पहले बंटवा दे। पहले कार्ड बंटवाए जात है कि पहले देख सुन जात है, तय तमाम कइ जात है। ये हम जान नाई पावत है भैया, आखिर कौन मेर करा जात है? तू बियाहो मारपीट कराई देबो, ऐसे अड्डे बड्डे कमवा करबो, अबहीं न तय, न मकर, न कुछ, न कुछ, ओकरे बाद में कहा तो बियाहो पहले कार्ड बंटवाई दियो। नहीं, ठीक बा। ये सारे कार्डवा कैसे बंटवाई दे, पहले गई रत्ता पता कहाँ तय हुई, कहाँ शादी बियाह ला। ब्याह प्याह कह दो पहले। ई सार सठियाई के भाई बियाह हुआ नाई हुए, हुए थी भैया हमार, ऐसन बा भैया ना, हमार तो सुन, तै नाई जान पाए भाई। पहले जब दान पुण्य किहे रहबो भैया, तब ओकरे बाद सभे कही, "हाँ हो, एनन एक मुँह हाँ।" तारे पहले तू सुधकुआरी सोचे हो, बियाह हुए से पहले खियाव पियाव के जो काहे मतलब का कि ओके सुधकुआरिया करे खाए। अपने पसी है सार, खाली अपने भला सोचत है। भला नाई भैया, ऊ मेर भला होई कि तोरे सब था नाई पावत हो। भला? भला। अच्छा, हाँ। तो पहले खियाव पियाव कह दियो। हाँ, गाँव भरे का। गाँव भरे खिया पिया दियो। दो तीन पुरवा खिया दियो। जैसे मने मान लो, एक कनिक राम, राम कह, एनहु सबका नेउत लियो। अरे, अब कहाँ ये, हाँ? हाँ, खवही तो बा। और सौरा तक जनवाए दियो। तब खियाए दियो। बल भर खाए। मुँहे कहीं। हाँ, तब बियाह हुआ। ओकरे बाद में तब ई सब अइबे करिहे खाए। तो कहिए कौने खुशी में बाबू खियावत हैं। हाँ, हाँ। तो वो पूछबे करिहे। तो बाबू भी लड़कियों के बियाह हम ठानत रहे ना, लेकिन लड़कियां मिलत नहीं है। तब केहू हर से चिल्लाई है, केहू हर से चिल्लाई है। बाबू एक लड़की वहाँ बा, तो एक लड़की वहाँ बा, तो कै लड़की से शादी करबो? ओ, सही कहा था। तू जान नाई पायो भैया। हाँ, हाँ, खवाओ दो, तब का बोल, तो ही क्यों ना क्यों फिटियाई दे। फिटियाई दे। हाँ। ई बतिया है। अच्छा, अच्छा, अच्छा। ओकर बाद बस खियाई उआई के, और ओकर बाद कटवा दियो बाँट। हाँ। और दिना के पहिले जौन है, चलो, चलो, ई बराते। हाँ, खाए आवो तैसे दे दो कार्डवा। हाँ, कार्डवा दे दियो, ओकर बाद चला चली बराते। जुड़ता है। हाँ, जुड़ता है। ऐसा ना काका, तू हमार बियाह नाई करावत है। ठीक है। ठीक है। मने रचना रचत है भैया, बियाह कर, ये हुआ भैया, देख ले। ई मेर मने कहूँ पहले खवाए पियाए बियाह कर जात है। मने अइहे चार आदमी तो आखिर खनवा नाई खियबो, ई बताओ तू, पनिया नाई पियबो। तू का करे काका हो? अरे तब तू जाके है चाय की दुकानी, वो है चाय की दुकानी बैठत हो। अरे भैया तो चार मनई मिलत हो तब तू नाई कह कुल सकते हो बतिया तो हम वैसे। पूछत है भैया, उहै बतिया हम पूछत है कि जब अइहे चार आदमी खनवा खइहे तो वो नहीं सबसे पूछब बाबू, वो सब पूछबे करिहे। कौने मिला जुला के तोहरे सब दोनों जने रहाई दियो। हाँ। हमार बियाह करे कि भैया बियाह नहीं करी। हाँ, हिस्सा खा ले। सुनो, हम आपन बियाह अपने कर लेब। हाँ, तो कई के लइके आए तो हमरे मन के रही तो हिस्सा पइबे नहीं जाए। चल भैया, चले हम भैया तेका पुरानी आदमी है तो ये गोड़ी।